तो पंडित जी, लड़कवा कुछ खात पियत नहीं? नाही, खात पियत नहीं, कब्बो कदार आही गांजा बीड़ी यह सब बस, और कुछ ना, एकदम हीरा बा। दारू वारू तो ना पियत? बस वही गांजा के अलावा कुछ छूबे नहीं करत। गंजो पियत? हाँ, बस। अच्छा, करत का? हैं? का करत? का करत, घरे रहत है, अपन चार ठो भौजी है, वही में लाग रहत है बेचारा। का करे, अकेले बा। यहीं खड़िया से, यहीं खड़िया। खड़िया दीत है। पर पंडित जी, हमें बिटिया कैसे कमाए खवाई? खवाए दे, खवाए दे, परेशान मत। खवाए दे? सब्जी उब्जी लावे जाते, 10-20 रुपया अकेला करत हूँ। बस? और का? पंडित जी, 10 रुपया में हमें बिटिया के जिंदगी पार होई जी? होए जे भैया, परेशान ना है तो 2 बीघा खेत है, 1 बीघा बेच दे, आराम से घूमे खाए। आओ, चला, चला देख मिल, वो पेड़ो तरफ बैठा है, मिल ले। अच्छा। आओ। देख लेने हैं, मिल लिया। और समधी जी, नमस्ते। अरे जय राम, जय राम भैया। और बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया। और पंडित जी, पाए लागी। बना रहा, बना रहा। और? भले है सब। ये क्या है? यही लौंडवा तो बा हमारा। ओ, अच्छा, यही देना। अच्छा। लौंडा। ए भैया, घुसो, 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 बैठ भैया, बैठा भैया। अरे, ठीक बा। का भा पंडित? अबे बैठा। यार, हम मुड़वा बैठी। मुड़वा अपना बैठा, खटियो बैठा। हमें तक कुर्सी मंगाओ। कुर्सी, यहाँ हम समधी होई के खटिया बैठा है, नहीं कुर्सी बैठा है। हे भैया, जा बोरिया ले आओ, बोरिया ले आओ, इनकी चाहे। अच्छा। ए, रुक, रुक, रुक। हम बोरिया ओरिया में ना बैठब। अब बोरिया ला, हम तहाँ बियाहवे ना करवाओ। ये तो कुर्सी लेके आया। बाबू, बाबू, हाँ, बियाह करवा दियो, हमें मेहरारू बिना जीव ना लागत। बेटवा, एक हाथ छिनरा, एक हाथ दर छिनरा, और तू दर छिनरा है, और सबसे बड़ा हफसी है यार। जा, कितना कुर्सी लेके आओ, जा। बियाहवा ना करबे हो का? करबे तो हन। तुमका कुर्सी चाही, मेहरारू चाही? ए पंडित, पंडित, हमें मेहरारू चाही। मेहरारू चाही? हाँ। हट, हट, दूर चल, दूर से सारे। अबे हुआँ छुए के चाही, हियाँ छुए के चाही? जहाँ ठीक लाग वहीं छुए। लेकिन हमें ना ठीक लाग जहाँ छुए तू। उधर बैठ, हट। दीदी, लड़कवा ठीक ठाक बा कि ना? ठीक बा, पर थोड़ा दूबर बा। अरे, तहा मेहररुआ बनाए खवाए का, तो मोटाए जाए। हमार मेहररुआ ना, हमार बिटियावा, समझे जी। अरे, बोले में ऊँच नीच हो जाए, मतलब तहा बिटियावा। तो पंडित जी, दिन पात कुछ निकारा हो जाए। अरे भैया, पहले पूछ ले लड़कवा के लड़किया पसंद है, लड़किया के पूछ ले लड़कवा पसंद है। फोटोया दिखाए अपने घर। यार, हमार बेटवा के जवानी झुरा जाए, मेहरारू की ना एकदम तरस गवा बा, बियाह का कह दिया यार। खेत वेत की दिक्कत ना है ना, खेत वेत हमारे बा, खेत वेत एकदम चापा बा दई थी। समधी जी बताओ, लड़कवा ठीक बा, मतलब सदिया मंजूर बा कि ना है ना? मंजूर बा। तो पंडित जी देखा जाए, दिन पात अपन निकाला जाए। तो पंडित जी कोनो बढ़िया दिन पात देख के धरा जाए, जेमन बियाह बढ़िया से होइ जाए। एकदम चपुआ दिन बताओ तो ये सबका। अच्छा। इतना तो चलनी में ना छेद हुआ, जितना तोरे पत्थर में छेद बा। अरे भैया, कई दिन से रखा रहने, मुझे सहाला कोहाला काई ना, खरवास लग गा, एका मूस खाई डालिन, बाकी पतरो बढ़िया बा। पंडित जी, 31 के इधरे रखा जाए, आए? तरीखिया देखा जाए। मर गई बुढ़िया मड़हिया में, मड़हिया में, बड़ा मजा आए तेरहिया में। भैया यार, कब यार जानता है? हमें कुछ दुविधा लागत बा। दुविधा लागत ना, दुविधा ये कि माँ तो गर्दा फेंकत बा बे। मारे। जा बेटा, वो खा लिए भाई। ये भैया, 31 के पार ना हो पाए, वही पार वही। हमें तो कुछ लागत बा, हमें दो तीन पन्ना गायब होइगा बा। वही बात है ना, केदारवा जहाज बना के उड़ा रही है यार। ये 31 के वही पार रखा। अच्छा। 32 का बारात आए, 33 का विदाई कइ दिया, और तू 34 का पेट भोज कइ दिया। अब देख लिया भाई, बैठ के बतिया लीजिए सोए। और 35 का भंडारा कइ दी। हाँ। वो मतलब आठ ठो, आठ। हाँ, आठ ठो। ठीक भाई, का कहा था? हाँ, वही 33, 34 का रखा है, ये गरमाटो में का हुआ? का कहा था यार? ठीक भाई। ठीक भाई। तो ठीक है फिर। हाँ, ठीक भाई, ठीक। ठीक समझी दी, ठीक भाई। ठीक बा, ठीक। चलिए फिर। चलिए, हाँ। चलिए। हमें यहाँ कार्ड वार्ड छपवाओ भाई। हाँ। आपन पतवा वतवा मतलब दे दीन जाए, एक पर्ची में लिखा, पतवा ना है, मतलब आपन एड्रेस। अच्छा। पता। तो कहते हैं पतवा दे दें, सोचिए, अरे पाता भवा वही मार। अरे पाता नहीं, पता, पता। हमका लागत है कार्ड। नहीं, चपुआ पड़े भैया। पत्रम लिखवावे पड़े ना। पत्रम ना है, मतलब कार्डवा में। अबे साले। ठीक है, चलिए तो फिर आए। ठीक समझी। ठीक। जय राम। अच्छा, तो चल भाई, जय राम। जय। आओ, चल। ये अंगूठा था, गंधात बा, छांटे वाटे पहने का। हाँ, भैया, अब बहुत सा अलग जना ना, पैसा मिले तो पैसा। हाँ। अरे मामा। पेटवा देखा था, अब होइ गया ना जुगाड़। हाँ, हाँ। काम करा, जाए के अपने बुढ़ऊ के पैर रख दे, जिन्हें खुश हो जाओ, कह दे जल्दी जल्दी बियाह करवा दिए, जल्दी जा। बताओ यार, 4 दिन बाद शादी बा, पता नहीं नेवता उता सब लगा बाटिस कि ना है बाटिस। बताओ यार, कैसे का होए? मंगरुआ, हे मंगरुआ। का बाबू? ये बताओ, नेवता सबका बाटिस कि ना है बाटिस? बाबू, दुइ जने के बाकी बा। 7 दिन बचा बा, कब बटबा? चला बाँट के आई उका। जा कार्ड लेके आओ, चली बाँट के आई। ठीक बा बाबू, लाइत हम। लिया बाबू। ले रहा, चल, चली थन, चल। आओ। हाँ बेटा, बैठाओ। बैठी। इधर ही आगे बैठ। कहाँ बैठी? यहाँ आगे बैठ। हाँ, बैठी था। बैठा। चला, बाँट के आई। अरे अब्बा, हली गए रही यार उनके। अब कोनो गाना गाओ। तो हाँ, कटे कैसे रात भुला गए। अरे, कहाँ कटी कैसे रात, दोनों फेरा तारू हाथ, दोनों बाम पर। उड़ातानी राजा के दम पर, कि उड़ातानी राजा के दम पर। और अगर ए बाबू, थोड़ी चटना वाला गाना गाओ। हाँ सारे, यही छिनरपन की। हाँ बस, कौनो ना सुनाब तेका। चल, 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 नेवता बाँट के आई, ता बियाह होए वाला बा, बियाह कर और सुधर ही जा, एक मैं ता बियाह करवा दी था। चल। बाबू, यही करा। तो यही तो बुला रहे, तुहिन तो कहत रहे, हाँ। चला, उतरा। तुहिन कहा रहे उनके, जेकरन क्या भूल दे, दिए काम कर चली दे आई। आवत है, चला। ओ भैया, भैया, कहाँ है? ओ भैया, जयकरण। आवा भैया। भैया, ये हमें लौंडो के शादी बा, 33-34 मा। आवे बा। चक्की उक्की बन गई के, एक दिन आ जाए टाइम निकाल के। आवा दे, आवा। हाँ। एक्के लौंडा बा, आवे के बा जरूर। चाप के नेवता लिखवाए दिया कि याद रखी जिंदगी भर। ठीक बा? ठीक है भैया। हाँ, ठीक। चली सना। बाबा, बाबा, मरे एक ना पिए। यार, ये सब जरहारे के सामने ना कहा जाता है, ले लिया, ठीक बा? अब आओ बा पक्का। नेवता चाप के लिखवाया। आया तोरे भौजी से मिलाए देते हैं, ठीक बा? नहीं भैया, आपका तो हाँ, हाँ, हाँ। और मलकिन का अपने लेके आया, ठीक बा? नहीं, नहीं भैया। अरे भला, ले आया। ठीक है, ले ठीक, ले। ठीक, चलिए, सुनाए? चल, चल बेटा, चली। ये क्या हुआ? चला बेटा, चली। चला, उन्हों के नेवता दे दी। आओ, बैठ। अगवा बैठा, घमवा तो हइये बा, मेहरारू ऐसे थोड़ी न मिल जात है। चला। अबे। आज बेटवा आखिरी नेवता है, ये वाला बाँट दी, ओकरे बाद बस शादी के देखे के रहे, बियाहे के तोहरे बस। जाने, हम विमल के नेवता दे दी बस, चला। उतरा। चल बेटा, आओ, चलिए, चलिए। भैया विमल, ओ भैया विमल। क्या भैया? भैया, हमारे होगा। क्या भैया? ये भैया, हमरे बेटौने के शादी कार्ड है, आवे के बा सबका। भैया, तेरहिया वाला? यार, उ ब्याहे के नेवता है, इके बियाह बा, हमें लौंडवा का है। तेरही ना है ना। अच्छा। मान लिया कि मेहररुआ बा हनीमून पे ले जाई का तो? हाँ भैया, ये होइ तो सकत है शायद, का बताइए। मान लिया भैया, अब के मेहररुआ नीला ड्रम मंगा ले या फिर बॉयफ्रेंडो को अपने बुला ले तो, तब तो भैया चपुआए दे। यही लिए तेरहियो नेवता दे, यही लागी। पूरे शुभ शुभ ना बोला तू। शुभ शुभ ना बेटवा, शुभ शुभ। बाबू चाहिए उनका, इनका चाप दे। अरे नाही बेटवा, नाही, चला बताई, चला, चला। आओ बा भैया, बताई दिथन बस, चला। पंडित जी, समधी हमरे कहाँ गए? समधी ना देखाई परत है। और ये ई के आए? अरे हाँ भैया, चला गए, कहूँ मिलत ना है बे, यहाँ तो ठीक है। इन्हें नु भैया वहीं कहूँ काम से गवा है, तो इनके चाचा हुए आए हैं। इन्हें नहीं है। हाँ, हाँ, करुआ जिन करुआ खुआए, अब्बे आओ। बाबू जल्दी कराओ, हमें बर्दाश्त ना हो रहा। तोहरे सारे ऐसे बर्दाश्त ना होई। इतना जल्दी करवा दिसन तब भाव। पंडित जी, सब चला शुरू करा जाए। हाँ। देखत है एकरे बर्दाश्त ना होत बा। वो का तो ना होत। संझे के इंतजार करत बा, जान लिहा। हाँ। जल्दी करवाओ बियाह। गर्मी बड़ी होत बा, का बताई। गर्मी तो होत ही बा। हाँ। बेटवा के मारे काव काव करे परत है। हाँ, अच्छा। अरे, जय देवी, जय देवी। भगवान जोग दे भाई, दोनों अगरबत्ती ओकरे गाड़ी में खोल। चला, ठीक, चलिए। हाँ। लाओ पंडित जी, हम हाँ, जला ये जलाओ भैया। ले भैया, जला बुता जाते। बस कर। अरे देवी, रे देवी। हाँ भैया, ये रुक, हाँ। अरे देवी, रे देवी, देवरा ढोड़ी चटना बा, रोज के कमाई खाने खाने झोंक देब। आई दोनों अगरबत्ती ओकरे गड़िया में खोस देब। जजमान, कन्या के बुलावा जाए, बहुत देर होता है। कन्या के हम बुलाओ कि ये बुलाई? अरे ओ, तू लड़का हम बुला। भैया बुलाओ, कन्या के बुलाओ। हाँ, जाए भैया, ले। फोटो भेजा। आओ चाचा, जल्दी आओ चाचा, जल्दी आओ, वाह। बाबू, बाबू, आज जौन चप्पू मार। अरे मेहरारू आए तहार। हाल वाल ना कहा, आवे दिया का, ब्याह करा जाए। थोड़े तो देखे हैं, ला पंडित जी करवावा जाए। दुल्हनिया बैठाओ। बैठाए पंडित। बोलो शिव वाला। महीना भी आने लागे दोनों जने। बियाह के बाद का होई? माँ हो रहेगा। देखो, बहुत काम कर रहा, अरे महीने लड़े लागे, हाँ? यार, देखा था? इनका घर और मारो। शांत, शांत रहो, शांत रहो। अरे। वो पंडित जी, तार दुल्हन है कि इके दुल्हन है, अपने बगल बैठा है यार तू। अबे, चाहे जेके दुल्हन हो, देखा था इतनी सुंदर दुल्हन, ओका धर लाता, मुंह को धर के तेल बहाए ना। तू देखत तो है, अब बताओ, ये हाल महीने के बाद, ब्याह के बाद का होई? ब्याह के बाद ना जाए, मेरे सामने ऐसे सुन ना, तू यहीं अच्छा बैठा। कराओ। तू यहीं बैठी, हैं? हाँ, कराओ, बाहर ना कराओ। जाए, टेंगरी तोड़ दे बाहर गई तू। कराओ। समझा ले। अरे, आपन जुगाड़ ना लगाओ। जुगाड़ तो समझाइ दे। समझा तो लेबे करबा। बाबू, बहुत दोगला बा। तो दोगला ही है भाई। हाँ, वही नहीं। लाओ। इस वक्त की बड़ी खबर आ रही, समुद्र में लगी आग और कछुए हुए फरार। कछुए हुए फरार? ये का करत है पंडित जी? यह तो लिखा है। पंडित जी, पढ़ना ये ना, ये दरी वाला पार्ट पढ़ा है। ओ। ये ना। हाँ, यही है, हाँ, वो न्यूज खोल दे रहे हैं, हो जाते गड़बड़ी। चलो। अब बढ़िया बा? बस देखा, जौन बियाह करे। ना पंडित जी, इनसे शांति रे भैया, शांति। ई का लिखा बा? का लिखा बा? संस्कृत ना पढ़े आवत। पंडित जी ऐसे बनत ही। तेज, तेज बोल। हाँ, ओ मंगलम, ई कितनी मात्रा है? ये मात्रा उतना ना है पंडित जी का, खराब है पंडित। करे को तो बियाह हम ना कराई लेत। हाँ, यह बात ये है। बियाह यूं करा लेती। तोरे रिचार्ज के चक्कर में कोटा के चाउर बेच दे। सारी रात बैठ के बगिया में नचायन तब ना दर्शन पायन हो। छपरा, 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 छपरा। वो नो कमेंट कौन आवे? अब हमें का पता। यही बाबू, यही पंडित वाला है। का करा जाए बेटवा? कुछ जात ना है। अपने सबके ये बा पंडित। हाँ। कुछ और जान ना है, पंडित बनाए, कुछ और जान ना है इनका। गोसैया बना दिया, बना दिया पहले। एक हाथ ले लो। ले। हाथ ले लो। बंद दे परदेसी, सादगी निभाओगे। वाह, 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 वाह। ले, चाउर ले तोरी के। ले भैया, तू चाउर ले। बाबू। अबे सुरती बनाओ ना, क्या है? ओका हाथ में ले रहा, तोरे सबसे का सिखाए हगे दाहन का? वैसे सब भैये है, वाला दोनों के बिरादरी हुए, पूरा देखो दोनों यादव लागत दोनों जुट गए। भैया सुरती, तू तो समझदार ही है, सुरती ना है। मंडा के बैठी यार, रख, ए लो, चाउर देते हैं। इतना महंग चाउर, चाउर दे। दे। तो कुछ दान दक्षिणा चढ़ा दीजिए, 100-50। जो दक्षिणा चढ़ा दीजिए। कुछ ज्यादा पैसा हो गया का? नहीं है का? वो उधर चला, उधर चला। 1 रुपया? और का? कम से कम 51 रुपया तो है जजमान। जौन बा वही चढ़ाई थे हम। 1 रुपया में? और का? अरे 20 रुपया चढ़ा दिया। अच्छा। जजमान तो तुम लौंडा बियाह है, ते में हट, तू तो ये लाओ का? अरे रहा दिया। 11 रुपया? और का चढ़ाई दी? कम से कम 51 रुपया। 51 रुपया घरा ना लिख दिया अपन। अच्छा, शांत रहो। तो हाथ बढ़ाओ आगे, पीछे कर दिया। तू बढ़ाओ यार, बढ़ाओ हाथ तो। अबे साले। एक मुट्ठी बांध ले। ओ मंगल। गर्मी बहुत है। गर्मी तो है। गर्मी है। अरे, गर्मी तो बहुत बा, सही है। गर्मी। गर्मी बहुत। यार, ताला ना कैसे पियलता है? अरे, वो के छुट्टी जुकाम में भाई वो। तो जजमान, अभी सतवा वचन होइगा, चाहे अठवा वचन और सुन लिया। बस बियाह कंप्लीट। जजमानी, आठवाँ वचन कहाँ आएगा? हमरे जमाना में तो सिर्फ सातै वचन होत रहा। अरे तोहरे जमाना में भैया ये सात वचन होत रहा, अभी 2026 लाग बा, एमे आठ वचन होएला, एक वचन बढ़ गया। अब यही सलियन तो भाई 2026 में तो बढ़ा है भैया। अच्छा। और ये कौन वचन है? ई वचन है इनके लिए। सुनाओ फिर, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। देखा, तू दिखाओ, दिखाओ बाद में, पहले सुनो। तू कहा? हाँ। तू अपने बॉयफ्रेंड के कसम खाओ कि इनका ना मरबू और ना काट के ड्रम में भरबू। लिखवा दो। देख ले, अपन समझ ले सब जन। चल। बैठो। जजमान, कहूँ फिरे वाली जगह बा? हाँ, जगह है पिछवा बा। लेटरिन बा? लेटरिन तो नाहीं ना, ऐसे जा सकत है। खुले में? हाँ। तो पानी व्यवस्था? पानी व्यवस्था तो है ना। देख लिया व्यवस्था। एका पकड़ा जजमान, एका रखे रहे, हम जब तक लौट के आई ना, और ना एका गिराया। ठीक है। हम आई थे। जल्दी। ढेर कौना दे के आई थे। जल्दी आवा जाए। हाँ, ठीक है। ढेर कौना दे के आई थे। गजब टोपीबाज आदमी।